अरे भैया, पेय तो ठीक है, ई बतावा कहाँ तू सारे क नारा बान्हे घूमत है? ओके पुल्लिया लपेट लेइत है। अच्छा। ओकरे बाद उठावा यार, बताई। उठावा। छोड़ दे गुरु, अरे। कौनो में चली? झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम शराबी, खाली बोतल है, नहीं टोटल है, बीड़ी से काम चलाऊं, झूम बराबर झूम शराबी। आहो भाई वाह। अरे देखा नाहीं महाराज, जमीनिया उलट पलट के तिरछी होइ जाए। के हो? अरे हम अखिलेश ही यार। अरे अखिलेश भाईवा। हाँ, कैसे सुबेरे सुबेरे मार लिहा? मारे ना यार भाईवा, पे है। अरे भैया, पे तो ठीक है, ई बतावा कहाँ तू सारे क नारा बान्हे घूमत है? होश में बोला भाईकरा, बहुत बुरा होइ जाए। का होश में का बा? अरे, ई तो बिलौजे के पीछे के फंदा है यार। फालतू के वक्त ही नहीं भाई अखिलेश। पैंट ढीला है हमारा, पैंट। अरे ढीला है भाई, तमीज बान्हे कहाँ घूमत है ई? यार परेशान न करो, ऐसे परेशान आत्मा हम। काहे परेशान है, बतौबे हमका? अरे परेशानी बहुत बड़ा राज है। अच्छा? हाँ। ठीक है भाई, तू जा अपन राज दूसरे के सुनाओ, तोहार राज ना सुन पाउबे। ठीक है भाई, बस जा। सुनाओ, सुनाओ, मांग ले, पिए भी नहीं। जा। का बे बेवड़ा, कहाँ ऊपरा गिरत हा, दूब बिनत ही तो? के है भैया? ए, चिंता ना, इतना पी ली ना, हाँ? ओ, रमेश भाई। रमेश भाई। भैया, एक ही बहुत बड़ी गलती करे यार तू। कौन गलती करे हम? हम अपने शादी के मैसेज भेजे रहे, आया ना तू। यार, हमका कौनो मैसेज मिलबे ना है। भाई, मैसेज में इहो लिखा रहन है, मैसेज मिले या ना मिले, पर शादी में आओ अनिवार्य है। आहा, एकदम पगले का बे? जब हमका मैसेजे ना मिले, तो कहाँ से हम नेवता आई जब? बात तो सही कहता यार, लेकिन जा छोड़ा यार। एक बात पूछी रमेश भाई, बतौबे? का बाटे, पूछा। फ्रिज में हाँ। हाथी का बंद करे के होए, कैसे बंद करबा? कबे फ्रिज में हाथी कहाँ बंद होए? फ्रिज छोट के रहत, हाथी बहुत बड़ा के रहत तो? फ्रिज बड़ा के है। हाँ। तो वही में हाथी का बंद कर दीन जाए। अच्छा। हाँ। भाई, का यार बिनत हो यार? दूब बिनत ही और का बिनत ही? एक बात और पूछी रमेश भाई। का बाटे, पूछा। जैसे फ्रिज में गदहा बंद करे के होए तो कैसे बंद करा जाए यार? अरे दरवाजा खोला, अंदर ठेल दे, चला जाए अंदर। गलत, गलत जवाब। का गलत है बे? पहले हाथी को बाहर निकाला जाए, तब गदहा ठेला जाए। बेवड़ा, अब तू मूड़ो जिन खराब करे, नहीं तो भाई एक हाथ हाथ जड़ देब तोहरे हम। सॉरी रमेश भाई, गुस्सा नाई को यार। आ गई पगलवावत है पी के। एक सवाल, मात्र एक सवाल, बाबू। पूछ, का बाटे? बंदर के शादी पड़ी, हाँ? हाँ। सारा जानवर गए। हाँ। बतावा, ऐसा कौन जानवर है कि जौन नाय गा है? हाथी। ओ, शेर, शेर। गलत जवाब। गलत जवाब कैसे? अगर शेर बियाहे में जात हुआ, सब जानवर के खाई लेत। गलत। अब का गलत है? भाई, बियाहवा में यार गदहा नाय ग रहन, ए बिना फ्रिज में बंद बा। तू ढेर दिमाग खराब करत है। भाईवा, मारा ना यार, काहे गुस्सात है यार? हमका ये काम ना करे देता, और का पी के आए बाटे? यार भाई। अच्छा, कभी एक बात बता। का? तहार शादी बियाह हो गया, तब काहे इतना पियत है? अरे भैया, बहुत बड़ी मजबूरी है पिए के यार। कितनी बड़ी मजबूरी है तोहे? असल में यार, मेहररुआ हमारी ना, हाँ, गोड़ दबवाई त यार हमसे 1 रुपया लेत है। गोड़ दबावत है तो 1 रुपया? हाँ। तबो तो सस्ता है बे। कैसे भाई? हम गोड़ दबाई थी ना, हाँ, तो हमसे यार 10 रुपया लेत हैं। हमार मेहरारू? तोहार नाहीं, हम अपने एक बात करते ही। हाँ भाई, ठीक से बोला। चलता ही भाई, बिने। अरे यार। कहो। हाँ भाई। ई काहे इतना बड़ा नारा लगाए हैं? कहाँ गवा यार ई? हाँ। जैसे कतो हम पियासा होई थे, हाँ। तो ओकरे बाद इंजन के जमाना बा। अच्छा। ओकर हैंडल तो आदमी रखे ना रहतेन। हाँ। तो यही में ना, हाँ। ओकर पुल्लिया लपेट लेइत है। अच्छा। ओकरे बाद बुक, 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 पानी पी लेइत है बस। अच्छा। रमेश भाई, एक सवाल। तो फिर आइ गया, दूब बीनत रहे तो? एक सवाल मालिक, एक सवाल। अब कौन सवाल था बाकी रह गया? पूछ जल्दी। बहुत बड़ी नदी है। हाँ। नदी के अंदर बहुत जबरदस्त मगरमच्छ है। अच्छा। तोहका नदी पार होए के, कैसे पार होबे? अरे, पुली पर से पार होइ जाब। पुल नाय बा। अरे, तो नाय लइ लेबे यार फिर। नाव में छेद बा। तहिन बताओ, कैसे पार होब? कैसे, तैर के। का बे पागल, बेवड़ा साले, तैर पार होत हो, मगरमच्छ ना बा? भाई, मगरमच्छ तो बंदरे के शादी में गा बा। ये भाग पहले, भाग यहाँ से। सॉरी रमेश भाई, जाते ही बाबू साहब। जय हो दारू महारानी की। अरे, का हो, कहाँ लड़त है? दिखात ना है का रे बेवड़ी तोका? सॉरी भैया, सॉरी। का करता है तू? देखात नाई ने का कर दे, रास्ता से जात ही और का। तो किनारे कहीं ना जा सकता, ऊपर कहीं चढ़ के जाए क्या है? बीच में चलबे तो टक्कर होबे करी। टक्कर होबे करी। पढ़ाई लिखाई नहीं करे, ये चौकाई करती हैं दारू के। ए, बड़का पढ़क्कर बना ना, तो हमरे एक सवाल के जवाब देबे। पूछा, कौन अटे? ये धरती पे सबसे बड़ा कौन? मंदिर। कहो। हाँ साहब, यही तो है। कि धरती है? अरे यार, मंदिर बड़ी है। अच्छा, मंदिर बड़ी। शांत। जब मंदिर बड़ी तो धरती पर क्यों पड़ी? धरती बड़ी। कहो, धरती बड़ी। धरती बड़ी। गलत। जब धरती बड़ी तो शेषनाग के फन पर क्यों पड़ी? शेषनाग बड़ा। बिल्कुल गलत। शेषनाग बड़ा तो शिव जी के गले में क्यों पड़ा? शिव जी बड़े ना। गलत। कहो, कैसे गलत हो जाता है, बताओगे? शिव जी बड़े ना। जब शिव जी बड़े, हाँ। तो कैलाश पर्वत पर क्यों पड़े? अब दिमाग ना खराब कर, नहीं मारो खाबे, जान ले। भाई, जवाब दो, जवाब। अरे, पर्वत बड़ा। हाँ, कैलाश पर्वत बड़ा, चला। जब कैलाश पर्वत बड़ा तो बजरंग बली के हाथ में क्यों पड़ा? बजरंग बली बड़े। जब बजरंग बली बड़े तो प्रभु श्री राम के चरणों में क्यों पड़े? है रे बेवड़ी, श्री राम बड़ा। श्री राम तो बड़ा है ही है, लेकिन हमरे सवाल के जवाब ही नहीं है। तो? हम पूछे रहे ये धरती पे के सबसे बड़ा। तहिन बताओ, बताओ, बताओ। ओए ये? हाँ। हाँ, तुहिन बतावा। ये धरती पे सबसे बड़ा वो जो एक बोतल पी के इस जमीन पर पड़ा। अब तू चला जाना, मार खाबे, समझे कि नहीं? चला यार। जा भाग जा। आराम से। जेकर राम ना बिगाड़ी ओकर का बिगाड़ी दुनिया। दादा। जल्दी चला यार, बहुत तेज लाग गया। अरे रुक जा। ये है, इनका देखा। या। ये तो हमरे भैकरा हैं। अरे तोरे भैकरा, उहे देखा। हम तो सोचे चक्कर ओक्कर आई है, पर हियाँ तो दारू रानी चढ़ी है इनकी। वो 8 पीएम स्पेशल ब्लेंडेड पिए यहाँ। क्या है बे? हाँ? बस अब ये रहि गया तोहका सुने, कहा था कवन है बे, और दइ दे चोक है क्या? चिन्हत ना है ना? ये है यार, मारत है भाई। तोहार भाई अही। भैकरा, भैकरा। तू भैकरा, ई कौन है साला? सरवा या चिन्हत ना का? ओ, साले साहब, जयराम, कब आया भाई? का भाई का, तुहिन का हेरे निकरा ही, हमका आए 3-4 घंटा होइ गया। ए तरह पीबे, सीधा तू नरक में जाबे। नरक में? ई बताओ भैकरा। का बताई? अरे खड़ा ना हो, पहिया बैठ जा यार तुहिन। ए, जौन ठेका वाला है, दारू बेचत हो, उ कहाँ जाए? वो नरक में जाए। अच्छा, वो जो चंपा बाई नाचा थी, वो कहाँ जइहैं? वोनहू नरक में जइहैं। ओ, ऐसे, ऐसे। एका कहाँ से इतना नमवा याद है यार? अरे, ये करता नाम ना याद रहे। उ जौन अपने बंडा में फजलू भाई काटा थे न, कहाँ जइहैं? ओनहू हुईं जइहैं नरके में। जब सब नरके में जइहैं, त का हम स्वर्ग में जाए कटहर छीलब? हमहू वहीं जाबै, नाचब, खाब, पियब, ऐश करब। काहे? नरक में जाए का करबे? चल घरे पहले। भैकरा, होश में बोले, बता देता ही। घरे जाए के हिम्मत ही नहीं है, नरक में जात यहाँ। ए भैकरा। भाई, जौन हाथ मारब उल्ट जाबू। उल्टा तो हम पहले से रहे। हट। हम कतौ न जाब भैकरा। हट। अरे यार, रुका, हम बतावत है कैसे करना। ना जाए। अरे, जेका बिगड़े यार, उचाल लेता है। ए, का करबे, लई चले का है, कुछ करे का है? रुका तो, पकड़ा ये बांस, बताई। ए, भैकरा। भैकरा, अरे पकड़बे यार, नीचे करा। ये हम ना जानत रहे यार, इतना पी के उल्ट गई हैं। अरे तो का सबका सब पता है, रुका तो। का बा यार, बंदूक पकड़ावत हो यार, हम ना चलाउब यार बंदूक। बंदूक ना बे, मारबो करब फिर से। ये तो सुधर गया। जो ना तो इस तो ना छुए ना। ढंग से बान्हा यार, सहूर ना दे भगवान का। का ले यार, यार, तोसे यार, हाथ जोड़त तो ऐसे पकड़ा है का? यार। एस ना रुका, ये सला यार, तू बतावत है, बान्हा। बान्हा तब। ई जौन आटे। ए, भैकरा कहत है, छोड़ दे और कसा? हमका। कसे यही? ले तो बान्हा। रुका। हमका छोड़बो यार। रह गया अरे हम। यार। अरे ना नमादी यार, तो हाथ से कर। अरे बान्हत बताई इनका हम अबहीं ना। ये हल्के में ए साले। हाँ, शांत रहा बस। ये जौन कहत ही तोहरे बहिन जान ले, फिर बहुत बड़ा गलती करत है। हे मना, हाँ, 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 अच्छे। ऊपरा ही यार। का भाई करता है यार? रुक, पहले निकाल और हम। एमा डाल। हमके छोड़ा यार। कहाँ ले जावा तोसे? टांगत बताई, कौआ उठा के धरा बात। अरे, करू है यार ये तो। हमका लगा था दो चार सीसी पी ले बा यार। हाँ, दो चार सीसी पिए सब वजन। ये भी ना यार, ज्यादा वजन भा है। उठावा यार, बताई। उठावा। छोड़ दे गुरु, अरे। कौन में चली? अरे, घरे चल दे। अरे यार, चला फिर।